का हो, ई दुकान सुकान तो लगाई है, लेकिन धंधा पानी कुछ होत नाई बा, कौनो दिखातउ नाई है कि भाई पंचर फंचर बनाई, केहू घरे में चोरी करे के पड़े का रे? आय, या चोरी करा पे जान मार दही। पुरानी आदमी वैसे होई। अरे बपई हो बपई, अरे राम, राम, राम। अरे बपई हो बपई, जब दुकान बंद कर चला जाब, जब अइहीं कहो दादा के दुकनिया खोले नाई। आज दादा के तबीयत खराब होइ गई क्या? तबीयत कहीं आज दुकान खोले है, केहू जने ससुर लोगे दिखाई नाई पड़न सुबेरे से। का ये कौनो चुनैतिये चोराइ ले गएन का रे? एक लड़किया ना उसारेन तो मोबाइल आ रे। एने नतियवा ससुरेन हमार बड़ा चिबिल्ला होइ जात है। लावा पहिले सुर्ती खाई, जब ओकरे बाद बताई, एक नाक बहाई लाग बा जुकामे से। अरे राम, राम, राम। अरे बपई, बपई, कैसे जीवन कटे, कैसे ना कटे। एक धंधा व्यापार खोले, ओहू मा आग लग गई बा। अरे राम, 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 राम। ये हाथ में त्रिशूल गलवा, सोनवा के हार, रूपवा मनवा मोहत बा। ये रूपवा मनवा मोहत बा, बारू शेर पे सवार, रूपवा मनवा मोहत बा। का बताई बपई, सब गाना सुने बड़ी दिन होइ गया। आजकल के लौडिया लौडिया बजाए हन, ये गोरी तोहार रस ढीला बा, हे बा, फलाना बा, ढकाना बा, का जानी कौन कौन गाना चल गया बा राम। हमरे कुछ समझे में नाई आवत। जना खटकिरवा काटे ला का जे, हाँ? कहो कैसे चले ई धंधा पाती राम, कुछ समझे में नाई आवत बा। अरे राम राम, के बड़ी और हो दादा? अरे, और हो दादा, जना तोहरी तरह घोड़ा कुफारा निकले, मारा बेका डंडा उल्ट जावा कुंडी में वही। तोहरी तरह लग जा है ये करे है कर जा। तोहरी तरह हम लग जा है। का दादा, का दादा? अरे दादा, का मारता, मार दिया, का करी हम? ये बताओ। दिन तोहार चापे के बाद मर गया बा। जान जाए जो ना ठोकत रहा, का दादा, लड़का लाग है ना? दादा का ठोक दे बा। अबे तो जवान दिखात है, कहा थे? जवान, जवान दिखात है, शादी करवा मार। शादी करवा कौनो से? हाँ? कहा थे? का कहा था? धंधा पाती सही चलत बा कि नहीं? धंधा पाती चलत हो, जैसे बैठे रहित कोढ़ियन करा, हाँ? अरे, कौनो बढ़िया बिजनेस खोले होता दादा। का चाहत हा, फाइव स्टार होटल खोल देई? दादा बाबा हमार मर गएन झुग्गी झोपड़ी में, तू चाहत हा फाइव स्टार होटल खोली? अरे, मन बढ़िया बढ़िया चीज होती, उनके बाद लड़की उड़की होती देखता है, हियाँ बैठा है तू दादा। अब ये तो हरदम उल्टा सीधा बोलत रहत है, तोर बाप महतारी का सिखाए हैं जे कलुआ? पढ़ाई जात है, यही कुल पढ़त है, इहे मास्टर सिखावत है। ए दादा, अब ना कहा। लड़के, लड़के। अब ना कहा दादा। हाँ? अब ना कहा। छुप जाओ, जवन हाथ रही जाबे, सरगना बना है आज तू। ए दादा। बैठा रहो कलुआ सही से। ए दादा, का तोके एक आइडिया बताई? अरे हम बोलूँ। आइडिया? हाँ। क्या आइडिया बे? एक आइडिया बताओ, लेकिन हमारो थोड़ा लाग कमीशन। का हो? कमीशन लाई है, लेकिन कब आइडिया बतावा, ताकि दुकान सुकान चले के चाही। देखा चाहे 2 घंटा बैठा है, कौनो का ग्राहक कस्टमर दिखावे नहीं भयन। कहत ही? हाँ, कहा। रोडो पर हरदम आदमी आवत रहत, कहीं के जात हन। आवत रहा से जाबो कर से तो बतिये तो सही है, तब का करी? एक काम करे। का करी? सुइये लेके गाड़ दे, ओकर बाद गाड़ी पंचर जी तोहरे खी आए, तोहरे दुकानी पे ही झम झम काम होइ जाए, बहुनु होइ जाए। तनी हरा गया। अरे सुनिया, हमका जहाँ से मरवावे रखे है रे। अरे दादा, हम तोका कमाए कमीशन बतावत है। तब लठिया मार गया बे, दुकान हमार तू आग लगवाई है। कहीं ससुरवा ये बुढ़वा गाड़ दे बा, कौनो देख ली है। वाह, वो, तू जान से मरवाई है हमका? आय? कमाए खोए पैसे से तो इतना रिस्क ले ले। अरे, तो रिस्कवा लिए खातिर रहा चाहिए। कहाँ बा काटा फाटा सुई हुई, का चुकबे? अरे, तो कितना निकाल, कटोर कितना निकाल, हाथ से गिरता है ना, सुई हो के जान देखा होए। ये कोई डिब्बा में बा का सुइया? लेकिन एक बात बा बचई। अगर हम ओहमन पेराने तोहका पेट मार जाऊ, एका जान जाया। ठीक है। निकाला, सुई निकाला, हम बात है, निकाला। निकाल, निकाल, सुई होए से ज्यादा न होए। अगर ज्यादा तोहका पड़े, जा दुकान खरीद जाओ का। आई, खरीद ले जा। इधर। का दादा? अरे, अखिया में चोकबा का जोन देखावा, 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 देखावा तो। हाँ, देखावा ना, चाप देब अखिया में हमरे देखावा, देखावा तू। दादा? चला। जाई? होई काम? लेकिन बता जिन कुछ दादा। आज ये राजू, हमार आदमी यहाँ का, हम का बताऊ? हम फंस जात तो, हाँ? ई बात ही दादा, आज ई बात होइगी, आज ई बात दोस्त, दोस्त। दोस्त? हाँ। चल ठीक, दोस्त होइगी, जा। जा, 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 जल्दी कहीं काम देखी, ग्राहक कितना आवत है, जा। हाँ। वाह, वो, ई तो ससुरवा फंसाए ये बपई, हम तो जाता यही, कहीं सरवा पंचरी की दुकान खोले बा, बलाई पैदा करे बा, अगर कुल गाड़ी पंचर हो जागी तब तो हमार भांडा फूट जाए ये। आय? आ ये बपई, ये बपई, कौनो दिखा। दादा। का? काम होई? काम हो गया? हाँ। उठा रख के। आ जैसे बचई, आ कौनो आई के कहीं कहो, तोहरे रास्तवा जवन गाड़िया जासिन कुल काहे पंचर हो जासिन, तब कौन जवाब देब रे कलुआ? कह दे हम ना जाए, हम तो बनावे वाला, बिगाड़ल थोड़ी है। आ? कह दे पंचर हो जाती है। आ कौनो जान गेन तब? जब देखी तब जान पाई दादा। देख ले पाई ही। तब तो बड़ा बढ़िया काम करे बचइया। हाँ, माने दादा। करे तोरे पास दिमाग बा। हाँ। जाने, तो पढ़त रहे, ये दादा। बाजी ना करत रहे, हम जानत ही। हाँ, हाँ। अब देखा के के आवत, देखे के बा, देखा। का हो? हाँ। आउ जे कौनो पैदल गाड़ी लेके आवत बा का जे? देखात वही दादा, काम होइ गया दादा अब। हाँ, आवत बा, बैठ, बैठ, बैठ। आवत, आवत, बोले ना तो बोले ना, घबरा गया, सही से ऊपर बैठ जा, ऊपर बैठ। आवत देखी के। का रे, पंचर होइगी का लागत बा? तोहका कह देनी, बखोर गाड़ी ली ना कबाड़, एका बेच दे। जहाँ जाए को तो तहाँ कहा था गाड़ी पंचर होइगी, बेकार होइगी, पता कैसे जाए संजय होइगी। यही से सब दिन आवत जात है, आज बखोर होइगी। हाँ? ई चलत बा गाड़ी, अनियार होइगी बा, तो दूर जाए बा ना। तहूँ पुरान होइगी, तहूँ बेच दे। तो हम गाड़ी यही, हमका बेच दे बता। अच्छा, जब ले नहीं रही तो गाड़ी रही, आज जब ना बखोर होइगी, हाँ? दुकान देखात बाटे, का बा रहुआ? दुकान त कौनो न कौनो होबई करे अगवा, हैं? अरे राम हो राम, बड़ी झंझट। ना कहूँ होबई करे। पिछली पंचर बरे कैसे होई? एक महीना में अच्छा, ठेल, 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 ठेल। ठेली है। ठेल। अरे बप्पा रे बप्पा। आओ, हाँ, दुकान। गाड़ी ले ली ना, जहाँ जाए के पंचर हो जाए, तब कहीं ठेला। बकवास कम कर, हम जान पंचर कइ दे है। और का, काटा ले चलते कैसे पंचर होते, काटा कुछ ले चल पंचर ना होए। अरे करे हमारी जान रोडवे, रोडवा ते आवत ही कहाँ काटा कुछ हम चलता है। का हुआ इलाज है काटा में? बकवास जिन कर, तो मार चलता है, चल। बकवास जिन कर। हाँ, मने जनवा का सड़की पे ना, झगड़ा करती। चल। चला। ठेल। हाँ, ठेल। ये तो चलत रही। ठेल। ठेल जल्दी, जल्दी। ठेला कहीं और को ठेली। या भाई। या, ये तो या हमारी जान पंचर दुकान। अरे कहो दादा, ए गाड़ी पंचर रही, बन जाए का? ई तो का शोरूम देखात बा बचई? आय? नहीं कहे, टायर और ट्यूब उब देखान, पंप पंप, हम कहे पूछ ले बन जाए गाड़िए, कितना जने बनवत हन गाड़िए साइकिलिए दुइनो में। अरे तो राजू, ई ट्यूब टायर टांगा भाई, पंचर की दुकान है क्या भैया? अच्छा, अच्छा, दादा, समझ नहीं आ पाए हो। का लाख फाइव स्टार होटल है। समझ नहीं आ पाए। राजू, हाँ। आजकल जो हिसाब देख काम करा भैया। खड़ी कइ दे? हाँ? खड़ी कइ दे? अरे न खड़ी करबा त का हमरे मुड़वा खड़ी के बनाउबा राजू, खड़ी करबा? अरे हम कहे पूछ ले। लगा दे, को टूट गई, काम चाहिए कर। नहीं, गोड़वा दुइनो को दादा। एक बात बताइए थे भैया, खड़ी कर बताइए थे, 75 रुपये लागत है। 75 रुपये? हाँ, बताइए थे भैया। ई कवन, ई कवन शुल्क है? हाँ? इसका मंगवा? तोको कहे ना बोले ना यार। अरे तो राजू, 75 रुपये ना मांगब, कैसे खिलाए ऊ बंटी बबलिया? वो पियत का? अरे राजू, का तो का साबुन दिखाता है। ओकरे बिना एकर चलबे ना कर दादा। अच्छा ठीक बा, बने। क्या हो पतोहिया हुआ ये क्या? आय? अरे तो राजू दादा, तोसी पतोहिया से का ले देब, हमार तो गड़िया बनौते पतोहिया के चक्कर में का पड़ा जाता है? का पतोहू? नहीं है, दवाई यही क्या? हाँ, जाता ही नहीं है, गाड़ी के तू जल्दी बनाई देता ना, तो तोहार एहसान हम कहूँ भूलित ना। अक्सर कल जब दुलहिन बैठे थी, गड़िया मिर्गी पकड़ लिए छे। ए बच्चा, तू है हटा, एका दुई गोड़े पे लगावा राजू, छोटी बा का गोड़वा लगावा का बनाई। खींच रे, खड़ी कराओ, थक गए हम। इतना भारी गाड़ी हम कैसे खींचब? खींच, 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 खींच। का भा राजू? ए! संजन बोला करा। आय? कि तो कहीं मार दे। अरे राजू, जब मारे तब देखा जाए। तू रिंच फाटक लावा हम बनाई। आज ये राजू, तू रिंच फाटक जा राजू, जा। जा बनाइए। ए दादा, कहो। चारों बनवाई के है। ए दादा, हाँ? एका खोल दे। ए अब ये दादा। राजू, मिस्त्री तू हाथ हम। ए दादा, पंचर बनावे के है। सिखाई आ यहाँ से। यहाँ पंचर बनावे के है। अरे राजू, यार पगला तू हो, हाँ, बताई। दुकान उठवाई देब हम। कहाँ से कहाँ के नेता है भाई तू? तू तो पहले हम कहाँ? अपने गुंडियों के लिए आया होता। हम उठवाए देब बेटा। हाँ? हम उठवाए देब दुकानिये। अरे राजू, कैसन आदमी यहाँ भाई है? पहले हमार पंचर बने। तोहार पंचर बने, उठाई देब, हाँ? हाँ। ये दादा। ए, सुनो, ए दादा, पहले हमार यही ध्यान दे। एक मिनट रुक जा, बताई, रुक जा, बना ये सही तोहरे राजू। पहले हमार तो पर अगली पंचर बार पूछ ली। अब तोका इहो ना देखात बा। कम देखात बताई, अखिए कम। पिछली बा, एकदम हौना कम होई के बा, रच रुच बा। देखा पंचर बा, कवाल फेल आई ओकर। देख ले, देख ले, देख ले, बताई। और पंचर दिन कई देहा देखा। अरे राजू, तू घबरा ना, बहुत पुरान मिस्त्री ही बचाई। दादा हमार बनाए होते। देखे जा, हमरे मजे बिलाने के बाद तू ही बनवाई पड़े पंचर। बताई पंचर बन गई तो हाँ जा, फिर रातिये के हमरा घूमा। बड़ी जल्दी बनाई दिया हो दादा। हाँ? बड़ी जल्दी बनाई दिया। अरे राजू, मैडम देखत देखत फिर रातिये बना दे। एक काम करा बताई, उल्टी के खड़ी, उल्टी जैसे मेहरारू सोवा थी, वैसे का सोवावा। समझा? यहाँ सोवा राजू, यहाँ सोवा, यहाँ सोवा। ई का बोलता है? हाँ? ई का बोलता है? अरे राजू, चित्ता एक मेहर में सोवा थी, तू हो चित्ता सोवा थी, हमार एकर मतलब है, एकर मतलब है नंगी। ये काम करा, पहले इनके में हवा भरा, हवा, हवा। हवा भरा, जा, हवा। रुक जा, तू भाई। ठीक करे होंगे। आज ये पतोहिया तो घबरा ना, ला बचई भरा, हवा ना, हवा। एसी भरा गया है? अरे राजू, काहे न भरा, देखा को, देख चपहार ये छांग उठो, उठो, सब हमार भरा, भरा, भरा लगा, लेकिन भरा। हम एक जगह पंचर बनवाए रहे जाने, हाँ? उ तो लगाए रहा जनरेटर से हवा भरे रहा राजू। आज ये राजू। दादा, ये तो साइकिल वाली है। बहुत बड़ा आमदनी। अरे एक आज बढ़िया। ससुर अगली में बना है पंचर, पिछली में है, पिछली में बना है, पिछली में भरा ना। पंचर है, हमें बा, तू बकलल्ले चौक कमन चेला पाले यार राजू। अरे राजू। एकरम लगा दी, एकरम लगा दी। हाँ, पागल है। लगा। भरा। कहो, हवना भरत है, तब पैसो कम लगबा लेबा ना दादा। अब ये राजू, तू भरता पहले, हया मक्खी चूसे ए सेठ, भरा हो। अरे राजू, ए दादा। का भैया? मर गया का? अरे तो का मुड़वा हमें चापे है, मुड़वा हमें का चापे है? हम का नहीं मिरवा देते नहीं। यह दिन किया गंज में डांग मार डाल ससुर, जा जा बोल जा जा। भागो करे में, हवा। मर गया था तो दादा। तो का बड़ा राहु तू। भाई। मुड़वा हटा रहा है ना, हमरे सहूर नहीं है। भाई, तो हमारी साइकिल में का सीधी कर दिया। सीधी करा। ए बताई, जैसे आराम से आराम देखा, हाई ले जानवर दबाई जाए। आराम से। तोहार पंप ये का घोड़ा ऐसे हाँपत है नहीं। का हो, हो? बस, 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 हाँ। होई, होई, होई। होई गया? होई। तब तो तोहसे मेहरारू ने संभाल जा, कोई बताइए। अरे, मेहरारू संभाल ले दर्जन में। अब, ले, पैसा कितना बता? तू बहुत हमरे जवानी में रसगुल्ला ही भरा होगा। बराबर। जा, जा, घोड़ा खा रे, तू काहे नहीं यो भर ले हम अपन। हाँ? ला, तू भर ला। ए दादा, बहुत खतरनाक आदमी है। ए, हाँ, इनका भर दे। ए बुड्ढे। हाँ, का भैया? चल, तही पैसा ना ले, लौटानी दे पैसे। का हो राजू, सब तू नहीं लगा हुआ, हाँ? लौटानी दे पैसे, जाए दे। बताई, सुना, बताई। हाँ। नहीं, नहीं, दुकान खुली बा राजू। अरे, कुछ तो दे दिया। नहीं, नहीं, तोहार दुकान खुली, नहीं, नहीं, मेहररुआ लिया है, ठीक बा? अरे तो राजू, का मेहररुआ छोड़ जाबे? मेहररुआ छोड़ के लौटब, ससुर की विदाई तगड़ी मिले हमका। अरे तो राजू, जवान होय, 16-32 आना दैत बचाई, काहे से नहीं, दुकान खुली, घाटा लग गया है। 1 रुपये फुटकर ले, बोनी कराई दे। नहीं, चाबी दे रे, करिए, करिए, करिए। गलत काम करबे रे। ना, ना, ना। हाँ, जब जेकरे पास पैसा ना था, पैसा ना था, पैसा ना था। तब ये दे दे भैया, तब ये दे जाई। हटा। चल। हमारी बात तोहरा दुकान में काम ना करो। जा, जा, नहीं चापा भी है, लठिया मार दिया भैया। खोल दो उनका चाबी, जा। खोल दे ना। बचई, लेकिन बचई, धोखेबाज। अरे राजू, पैसवा का देही, देही तो नाना, आई? काय पैसा? तू भाई हमरन की नाईं है, कंजूस है क्या? देख ले बचई, जे मिलत बा हमका लुटवारेन मिलत है, केहू संवारे ना मिलत है। अच्छा, हम चलते ही लौटाने दे पैसा। अरे मैडम, गड़िए बैठ गया का, तू यहीं रहबू का? पैसा जल्दी, जल्दी बैठे। राजू, बैठाल जगह पर सऊदी के टिकट बा राजू, न ते फेंक के पारे। असल में हमका कइयो ठो काम बा ना, का भाई? लौटे के बा। उमरियन कर बहुत कम, लेकिन शादी हुई है। तो का तू करवइया का शादी है? मारे के बाद तू बहुत कुपात बोलता हुआ है। ओका दुकान में रखा जाए। इनका बियाह करवाई दे, जाने, माँ इसे दूसरे के मेहरारू रखी है सब दिन। बताओ, देखा भैया, मुझे बैठ रे, ना नजर लगाई दे ये सब। आओ, कतौ मुसाइन फुसाइन देखा भैया, करा दे इनका। अब बुढ़ाई के शादी करी। चलता हूँ दादा। जय राम। जय राम।